मलकिन। हमें लाग पूरा बजरिया उठाए के लेके आइबो। इतना टाइम लागत है तो सर सामान खरीदे में। अरे मलकिन, घर में बैठे बैठे बहुत बातें आवत है, बहरवा निकलो तब जानो कितना भीड़ रहत है मार्केट में। हम ही थोड़ी ना खाली है कि हमें लब लब उठा के दे दिए जौन हम कहा। बहुत से हमरे जैसे हैं खरीदारी करे वाले, आए रहिन तो भीड़ रहा दुकानिन पे। अच्छा अच्छा, ठीक है बात है, जौन जौन कहने कुल मिल गए ना? हाँ मलकिन, कुल आइगा, गोद भराई में जितना सार सामान चाही ना, कुल आइगा, कुल ले आयन। अब मलकिन हो, हई छेना का मिठाई हुए, आधा किलो खाली छेना का है। ये का ना, जब छोटकी बहिनिया आई, तो ओका बस खाली पानी पिए का दिहो, और सबका लड्डू दिहो, सबका पानी पिए का, ठीक? अच्छा किए हो, जौन छेना का मिठाई ले आए छोटकी बहिनी का पानी पिए खाती। अब इतना अमीर हैं वे, लड्डू उड्डू थोड़ी ना खाती, महंगा मिठाई खात हैं। अच्छा किए जौन ले आए, लाओ, ई छोटकी बहिनी के दिया पानी पिए का। हाँ, ही नाते तो ले आयन है, उ सस्ता चीज थोड़ी ना खाती, हमार बहिनी इतना अमीर बाटी, तो ले धई दे, लिया। आ सुना, गलती से बड़की बहिनिया के ना दे दी, बड़की दीदी का है। नाई, हमें छेना खियाई दादा, का जनी बतासा अपने घरे खात हैं, जनाई छेना खाई हैं। ए मलकिन, अब तो कुल होई गई तैयारी गोद भराई का है। बस ये फोन कइके सबके ना, नाते रिश्तेदार के बतावे के बाटे कि फला दिन के आवे का सबके गोद भराई में। हाँ, तो लिस्ट बनाई लियो और फोन लगाई दो सबके एक लाइन से। हाँ, सबके बुलावे का है। मलकिन हो, हम का कहत हई कि तोहरे नहिरे के मनई आई हैं, तोहार बहिन वहिन, तोहार भैया भौजी सब आई, और बहुत बड़ मनई, बड़ मनई, मनई आई हैं तोहरे गोद भराई में, और बहिनियो आई छोटकी, तो इहे कहत रहन कि बड़की बहिनिया के ना बुलाई। हाँ, बहुत इंसल्टी महसूस होला वो आवेली तो पार्टी शार्टी में या कोनो काम काज में तो। हाँ, बस उहे भर गरीब बाटी, हमें नीक नाई लागत है आवेली तो। बतिया तो सही कहत है, बेइज्जती तो महसूस हुआबे करत है वह आवेली तो। एक काम किहो, फोन किहो, ज्यादा फोर्स ना किहो, खाली नाम के लिए कह दो कि हाँ बुलावत है। हाँ, ज्यादा फोर्स वोर्स ना किहो। कही अइहें तो अइहें, ना अइहें तो ठीक है बाटे। ठीक है मलकिन, हम फोन कइ दियब। उहे हमहीं लगाए दी। हाँ, तू भाई हो, बा बोलावे लगबो, "चली आए दीदी, चली आए दीदी।" वो फूल का गदगद हो जाइए, पता लागी आ जाए फाट परी। अपने हिसाब से अपने ही बतुआई लो मलकिन। तो हम फोन लगाए के चुप छड़ाए दीत है। फोनवे नहीं उठावत है, लागत है गोबर ओबर काचत ही। हाँ, हेलो, बड़की जीजी नमस्ते। और का हाल चाल है? कहत रहन ना कि बिहान नहीं पर गोद भराई बाटे, सतवा महीना लाग गए हमार, तो चली आयु। हाँ, अगर आ पायु तो आयु, नहीं आयु तब कोनो शिकायत नहीं बाटे, तहार मजबूरी तो हम समझते हैं ना। हाँ, खाए बनाए के भी तहार दिक्कत होइ जाई, क्यों बा नहीं और देराना जेठाना। हाँ, जीजो काम पे जालिन तो उन्हें भी टिफिन उफिन लागत है। हाँ, अगर आई जाबू तो ठीक बा, ना आबू तो कोनो अरहन नहीं बाटे। हाँ जीजी, हाँ, हाँ, ठीक बाटे जीजी, रखित है, नमस्ते। कहती बड़की जीजी, आइबू? कोनो दिक्कत नहीं बा? हाँ, अच्छा, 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 ठीक बाटे। उहे कहत हई हम कि कोनो ओरहन नहीं रही, अगर नहीं आइबू तो अपन, हाँ, अच्छा, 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 ठीक बाटे। ठीक है तो बड़की जीजी रखित है। हाँ, नमस्ते। का बा मलकिन? का भाई का? तुरंते तैयार होइ गई। कह दी कौनो दिक्कत नाई बाटे भौजी, इतना साल के बाद घर में खुशियाँ आए बा तो हम आइब नाई भला? जरूर हम आइब तोहरे खुशी में शामिल हुआवे। जाए दो मलकिन, एक तरफ से अच्छा ही बाटे। अइहे ना तो घर के काम में लगाए दी वन्हे, ना घर में मिसी निकली है और ना केहू देखी और ना केहू पूछी, ना अपने लोग के बेइज्जती होई। हाँ, हाँ, उहे करबे करब। लगाई देब पूड़ी उड़ी बेले के और बर्तन वर्तन माजे के, वही बेझान रही आवे। ठीक है मलकिन, तो जाई हम अपने छोटकी बहिनिया के बोल दी फोन कइके, ओका तो रिक्वेस्ट करब कि बहिनिया आए जाए तो आए जाए और हम कुछ नहीं जानतन। तब मने और का वन्हे आवे के पड़ी। हाँ, अइहे तो जनते है उतना अमीर हैं, कुछ न कुछ नेक चाल में सोने चांदी का लइके अइबे करिहे भारी उपहार हमरे खातिर गिफ्ट में। हाँ, हाँ, उ तो लइबे करी हमार छोटकी बहिनिया, मने इतनी अमीर बा तो सोना चांदी तो लइबे करी तोका खातिर अब उपहार में, गिफ्ट में। सही कहत है, फोन लगाए के बोल दिया, चाहे जौन काम रही वन्ने आवे के पड़ी तब आवे के पड़ी। हाँ। ठीक है मलकिन, हम जाई तो सबका फोन लगाई दी था लाइन से। ठीक है, ठीक है, जा। अरे हे बड़का जीजा, तनी अगवा से हटो, छोटकी बहिनिया का पानी नहीं दी पिए का। अच्छा सार राम, हम हट जाई थे, जाओ अपने छोटकी दीदी का पानी नहीं पियाओ। वैसे तार बड़की दीदी कहाँ हिन, कब से नहीं देखेन वका, कहाँ ही? अब कैसे बताई जीजा का कि दीदी का काम पे लगाई दिया गा है। अरे जीजा, तू हो कैसन बात पूछत बाटे? हम अपने काम में बिजी है, कहूँ होई दीदी। अब का हम सबका पीछे पीछे घूमत है कि कहाँ जात बा, कहाँ नहीं? हटो, हमरे बहिनिया के पानी देवे दियो पिए का, इतनी दूर से हमार बहिन आए बा। हाँ, हाँ, ठीक है। ए छोटकी बहिनिया, तोका गुलाब जामुन बहुत पसंद बाटे ना? देख, तोका खरती खास लइके आई, एका खाए पानी पी ले बहिनिया। अरे भैया, हम डाइट पे हई, हम ई कुल नाई खाई था। जब खात रहन तब खात रहन, और ई ऐसन वैसन दुकानी पर की हम नाई खाई था। हाँ, हम शोरूम के हलवाई दुकान पे का की खाई था। देखो दीदी आई गे का जनी कहाँ से। ए भैया, भैया, दे दे, दे दे दीदी, खाई ले रसगुल्ला। पता नहीं ओकर घरा ओकरे बदा हुआ होई जो नाई खाए वाए का। अब जीजा क ओतना कमाई माई हइये नाई है, रसगुल्ला कहाँ से खियइहैं? खाना पेट भर खात होइहैं, वह पता नहीं, भगवान जाने। अरे नंदरानी, कैसन बात करत बाटू? कबो उनका लोग खातिन नाई और इतना महंगा रसगुल्ला खइहैं ना तो हजम ना होई, पेट झरी पकड़ लेई। जाए दे, जाए लगबू तू ना, बांध देब, अपने घर के नौकर चाकर का दे दिहू, खवाई दिहू। हाँ, हाँ बहिनिया, वैसे भी तोरे घर के नौकर चाकर मेर मेर के जौन तोहरे लोग खा लो, उहो खा ली, उनका सबका पच जाई, लेकिन हमरे बड़की दीदी और जीजा का ना पची। अब भाई रूखा सूखा खाए वाले एक दिन रसगुल्ला खइहैं तो पेट झरी तो पकड़बे करी। बड़की दीदी, जीजा का ना पची रसगुल्ला। एक काम किया दीदी, हम पैक कराई देब ना, अपने घर के नौकर चाकर के दे दिहैं। ठीक है भैया, सही है कहत बाटे। हाँ, कबो खातिन नाई, अब खइहैं तो गड़बड़ होइ जाई कुल। छोटकी बहिनिया, भैया भौजी, ई का तोहरे लोग कहत है? अरे हम रसगुल्ला खरती तरसी भी नाई, हमें चाही भी नाई। ठीक है, हमार आदमी हमें जौन भी खियावत पियावत हईन, हम बहुत खुश हई ओमा। हमें नाई चाही रसगुल्ली रसगुल्ला, धरे रहो सभे आपन। अरे जीजी, काहे न चिढ़त है? जौन सच्चाई बा उहे तो कहा जात है। ए भौजी, छोड़ा उ कुल बात। हले तहार गिफ्ट जौन लइके आई, एका लइ लियो। एमहा ना तोरे खत्ती हम डायमंड का अंगूठी लइके आई, भतीजे आ भतीजी के आवे का खुशी में। अरे छोटकी बहिनी, डायमंड का अंगूठी हमरे खत्ती लइके आए है यो? अरे बाप रे बाप, बहुत महंगा पड़ गया होई तब तो। अरे कुछ नहीं महंगा पड़ गया होई, बस 2 लाख का हुए। और जौन हरियन कुल गिफ्ट धरा बाटे ना, उ आए वाले तोहरे बच्चे का हुए। और तोहरे खत्ती भी कपड़ा लिए ही, और वहाँ कुल ड्राई फ्रूट भी बाटे, खावा पिया करो, दिए शरीर तोहर मजबूत रही। अरे हमार नंदरानी, इतना खर्चा बर्चा करे का जरूरत रहा? अरे मोरे मैया रे, हम जानत रहन तू ऐसे अंधाधुंध खर्चा करबू। हाँ, अरे तो भगवान हमें छप्पर फाड़ के इतना माला माल किए हैं, तो इतना खर्चा हम नहीं कर सकतन भौजी, कैसन बात करत है? लिया, लिया भौजी, लिया पकड़ाओ। ए भौजी, यह हमहू तोरे खातिर कुछ लेके आई गिफ्ट में, तो एका भी ले लो भौजी। अरे बड़की जिज्जी, एक काम करो, वही धर दो नीचे। अब इतना महंगा गिफ्ट छोड़ के तहार हम गिफ्ट पकड़ी, वही रख दो नीचे। लाई लाई के का लाए होबू, 200 रुपल्ली वाला साड़ी लेके आए होबू पैक कराई के, आ यहाँ 2 लाख के डायमंड के अंगूठी बाटे, ओका छोड़ के हम 200 रुपल्ली वाला साड़ी पकड़ ले। हाँ, वही रख दो नीचे, बाद में अपन देख सुन लेब का ला रही का नहीं। ए भौजी, जब हमार बहिनिया खुद नाई नीक नोहरा पहिने, तो तुहे खत्ती का लेके आई, हैं? जब आई थे तब वो नीला पीला साड़ी पहिने रहा थी, जैसे और कोनो साड़ी जीजा उजा खरीदबे नहीं करती न करे खत्ती। ए बहिनिया, जौन भी हमें भगवान दियत है ना पहिने ओढ़े के, हम बहुत खुश हई। हाँ, जौन भी हमार आदमी हमें पहिनावत ही ना, हम बहुत खुश हई, चाहे नीला पहिनी चाहे पीला पहिनी। तो लोग से तो नाई मांगत है ना कि हमें दे दियो, तो बोले वाली किए हो? अरे नाई मांगते दीदी, तो मांग के दिया थे। अरे जब अपने घर के नौकर चाकर के हम महंगा से महंगा साड़ी कपड़ा दे दी थे, तो ते तो हमार बहिन हो। नाई बहिन, तुहे तो है मुबारक हुए, हमें जौन भगवान दिए थी, हमार आदमी पहिनावत ही ना, हम बहुत खुश हई। हमें जरूरी नाई बाटे केहू से आगे हाथ फैलावे का। ए नंदरानी, एक काम किहन, नौकर चाकर के का करे देबू, हैं? जौन बटोरे सटोरे होबू देवे खातिर, ओका कुल भेजाए दिहू, हम पहिनाब। ठीक है भौजी, तू ही पहिन लिहू, हमें का करे खाए। ए छोटकी बहिनी, आज तो तोका हम जाए ना देब। जब आवली तो 2 घंटा में चली जाली। आज संगरी बैठ के हमरे सबके खाना खाए का। हाँ, बड़की दीदी, ते नाई रुकबे ना, ते जात है? हाँ भैया, हम नाई रुकबे, हम जाइत है। ना रुकबे भी कैसे भाई, इतना कुले भैंस गोरू राखे है, तो देखे भाले के लिए भी तो चाही ना, तो कैसे रुकबू? ठीक बा बहिनिया ना, तब ते जा, जा सौकेरे निकल जा, नहीं तो फिर नाई अन्हार हो जाई तो नाई ठीक बा। हाँ भैया, सही कहत है, हम निकल जाइत है। चलो जी, चलो घरे। 2 महीना बाद। हे हो, हेलो, है चाहवा ले आयन, तार पी लियो। हाँ मलकिन, लाओ पी ली, लाओ। कहत रहन जौन तहार एक ठो कुर्ता पैजामा बाटे, ओका खूब बढ़िया रगड़ के धोए दिए है, तो ना हुआ ना इस्त्री कराए दो तो और बढ़िया हो जाई, तो बिहान पहिने के हो जाई। बिहान पहिने के हो जाई? काहे, कहूँ जाए के बा का? हाँ, जाए के नहीं है, बिहान रक्षाबंधन है, बिहान भैया का रक्षाबंधन बांधे चले का है, लेके चलबो नहीं का? नाही मलकिन, ना हम लइके जाब और ना तुहे हम जाए दियाबे। कोनो जरूरत नहीं बाटे राखी वाखी बांधे जाए का। ई का कहत है हो? 1 साल के बाद भाई बहिन केतना पवित्र त्योहार बाटे राखी रक्षाबंधन, हैं? और कहत बाटे कि बांधे ही नहीं जाए का बाटे, ना लइके जाब ना जाए दियाबे। हाँ मलकिन, ना हम जाब ना तुहे जाए दियाबे। इतना इंसल्टी, इतना बेइज्जती तहार भाई भौजाई, तहार उ बहिन करेलिन, तब तू पहुंची रहा थियू। दूसर केहू होत ना तो जात नाई, त्याग दियत आपन नैहर भाई भौजाई, लेकिन तू पता नहीं कौने मट्टी बनी है कि पहुंची रहा थियू। 2 महीना पहले अपने भौजी के गोद भराई में गए रहिउ ना, देखे रहू ना केतना बेइज्जती तहार भाई भौजाई और बहिन मिलके किए रहिन तहार और हमार, हाँ? अरे भले हमरे सब गरीब है, लेकिन इज्जतदार है, इज्जत। हमेशा ऐसे बेइज्जत नाहीं होए जरूरी बाटे, ठीक है? भाई भौजाई ना दुई अखियाही करत हिन, दुई अखियाही, अमीरी और गरीबी देखत बाटिन। अमीर के बहिन के पलके पे बिठइहैं, रसगुल्ला, छेना, मिठाई खियइहैं, आ तुहें बतासा खियाए पानी पियाए रहिन ना, कुल जानित है। और जब से गए रहू तब से ई कइलो, ऊ कइलो, और खाए के टाइम पे कहत हिन, "बहिनी, तू खाबू नाहीं ना, रुकबू नाहीं ना, तो जाओ।" गिफ्ट देवे लागी तो गिफ्ट तहार भौजाई हाथे में नाहीं पकड़ी तोहार, हैं? अरे हमरे जौन जूरी आटी तौने लई गए रहन ना। अरे गिफ्ट उफ्ट ना महंगा सस्ता नाहीं देखा जात है, दिल से जे दियत बा प्यार से ना, चाहे जौन हो ओका स्वीकार करे के चाही। तुहें तब्बो मना किए रहन कि मलकिन नाहीं चले के बा, नाहीं चले के बा, तब्बो तू जिदियाए गयो। तोहरे पैसा कौड़ी नाहीं रहा हमरे, तो अपन चानी पायल बेच के गिफ्ट सिफ्ट लेके गए रहियो, लेकिन का मिला है तुहें, हैं? बेइज्जती के सिवा कुछ मिलत है तोहरे नैहरे में जाए के तुहें? लेकिन हमें कुछ चाहबो नाहीं करी तोहरे भाई भौजाई से, लेकिन ई तो नाहीं मतलब बा ना कि जाए पे तो इज्जतियो ना करे, बेइज्जत करे हमेशा। अब क्यों तोहार बहिनिया हुआ आई अमीरी वाली जौन बाटी, फिर वही के सामने तोहार बेइज्जती करिहैं। हमें देख नाहीं जाई मलकिन, न तुहें जाए देब, न हम अपना जाबे, बताए दीत है। हे हो, सही कहत बाटे, जौन भी कहत है हम कुल समझित है। हमरे सब गरीब भले है लेकिन इज्जतदार है, हमेशा जाइला तब हमार बेइज्जती हुअत है। लेकिन का करी, हमार जीव नाहीं मानत है, टू बहिन हुई ना। ई राखी का त्योहार आवत है ना, तब जीव नाहीं मानत है कि ना जाई। तो जाए देव हमें, जाए देव। ई भाई बहिन केतना पवित्र त्योहार बाटे, तो ना रोको, जाए देव, बान्ही आवे दे, साल भर के बाद तो पड़त है। हे मलकिन, हमें भी अच्छा नाहीं लागत बा तुहें रोके। साल भर के बाद भाई बहिन केतना पवित्र, पावन और त्योहार बाटे ई, तो हमें भी नाहीं नीक लागत है, लेकिन अपने मान सम्मान से बढ़ के कौनो चीज नाहीं हुअत है। अपन मान सम्मान वहाँ पे जाए पे ना घटत है, घटत। हाँ, बहुत बेइज्जत करेलिन। जब हमरे रहत पे एतना तहार बेइज्जत करेलिन तुहें, तो हमरे ना रहे पे केतना करत होइहैं, हैं? सही कहा तो, अपने मान सम्मान से बढ़ के कौनो चीज नाहीं हुअत है, लेकिन जाए दियो हमें, जरूरी नाहीं बाटे कि सामने वाला जैसे करत बाटे वैसे हमहू करी। नाहीं जाब ना तो ये होई कि देखो रखिए दिना भी नाहीं आए। तो कौनो फर्क नाहीं पड़ी वन्हन का, नाहीं फर्क पड़ी मलकिन, कह दीत है नाहीं फर्क पड़ी, तू जाओ चाहे ना जाओ। एको दाई फोन किहिन, बिहाने रक्षाबंधन हुए, एको दाई फोन किहिन, तहार भाई भौजाई केउ जने फोन किहिन कि रक्षाबंधन अब बहिनी कब अइबू, कब नाहीं अइबू? नाहीं, फोन तो केउ नाहीं किहिस है, लेकिन हाथ जोड़ित है, हमें जाए दो, रोको ना, रोको ना, असो जाए दो, अगले साल से नाहीं जाबे पक्का। ठीक है मलकिन, हाथ गोड़ ना जोड़ो, हमें ना अच्छा लागत बाटे। ठीक बाटे, जाओ, लेकिन रुके के नाहीं बाटे, बान्ह के तुरंते चली आयु। ठीक है भैया, ला रखिया बांध दी तुहें हम। अरे, अरे, बड़की जिज्जी, रुका, रुका, ई का करत बाटियो? अरे भौजी, का करब का? राखी बांधे जाइत है या भैया के। मुंह देखात बाटे बड़की जिज्जी कि राखी बांधे जात बाटियो, लेकिन ई का करत हो? हैं? अबहिन छोटकी बहिनी आई नहीं, आ तू पहिले राखी बांधे लागियो। का है ना भौजी कि हम रुकब नाई, चली जाबे, इही नाते हम कहन ला जल्दी से बांध देई, फिर हम चली जाई घरे अपने। अपन काम बनता भाड़ में जाए जनता, उहे वाली तहार सोच बाटे नहीं। बताओ ले हाल, अबहिन हमार छोटका नंदरानी आई नहीं, आ तुहें रक्षाबंधन बांधत देख लीहैं, तो का सोचिहैं, कितना बुरा लागी वन्हें कि हमार भैया भौजैया पहिले बड़की जिज्जिया से बन्हाए दीन राखी, हमार इंतजार नाई किहिन। कुल जगहिये मगाही मारे रहा थी, लिब लिब कूदी रही है कुल जगहिये। हाँ, पावे केतना इनके उ बाटे, देखा ई, कितने जल्दी रक्षाबंधन बानी और मिला हमें नेकचार। हे भौजी, हम पावे के नाते नाई आही। अरे ई भाई बहिन का पवित्र इतना त्योहार बाटे, हम अपने भैया के लिए राखी बांधे आए हैं, कुछ पावे के नाते नाई आए हैं। अरे, अरे, जाओ, तोहरे गरीब लोग के ना बहुत अच्छे तरीके से जानित है। अपने तो कमाई से आटत नहीं, ई नाते दूसरे चीज बहुत तोहरे सब नजर गड़ावे रहत है। तुहू हो, तुहू नाई कि तनी रुक जाई थोड़े देर, छोटकी बहिनी अब देख लीहैं तुहे रक्षाबंधन बन्हुआए हो, त कितना बुरा लागी वन्हें, हैं? अरे मलकिन, हम बोलेन है दीदी का कि रुक जा, लेकिन दीदी हमार घइया ना बाटी, हैं, नाही तो। का भौजी, अकेले अकेले असो रक्षाबंधनवा मनाई लेबो बिना हमरे? अरे नंदरानी, आइ गए, तोहरे राह जोहत रहन। ऐसन कब्बो भय बाटे कि बिना तोहरे के राखी हमरे सब मनाई लिए होई अकेले अकेले, हैं? पहिले भैया तहार तुहसे राखी बन्हुआवत हिन, तब केहू और से बन्हुआवत हिन। उहे हम कही कि दीदी कैसन भैया के लगे पहिले थरिया लइके खड़ी बाटी। ए नंदरानी खाली खड़ी हैं, बान्हे नाई हैं, अबहिन बान्हे। चलो नंदरानी आओ, आओ चलो बांध दे, तोहार भैया कब से तहार राह जोहत हईन। देखे में नंदरानी उहे तकियो पहिन के आए रही। इनके साड़ी कपड़ा नहीं आटत है, तबो चली आवत ही मुँह उठाए उठाए बिन बोलाए मेहमान हुआ है। हाँ, अपने दीदी का बात छोड़ो, चल के रखिया बान्हा, मुहूर्त बाटे, निकल जाई नहीं तो मुहूर्तवा बहिनी। हाँ, हाँ भौजी। दीदी अगवा से, हम बान्ही भैया के रखिया। हाँ बहिनिया, हट जाइत हम। छोटकी बहिनिया, टीका उका लगाओ, कौन मिठाई लेके आए है अबकी बहिनिया? काजू कतली भैया, 1500 रुपया किलो वाला काजू कतली लेके आई, डुप्लीकेट वाला नहीं। हाँ, सबके खान लड्डू और इमरती और जिलेबी लेके हम थोड़ी ना आई थे। जब आई थे तब अलग अलग वैरायटी के मिठाई लाई थे, जनबे करत है। हाँ बहिनिया, सही कहत बाटे। आ बहिनिया, तब जल्दी से खियाओ 1500 रुपया किलो वाला काजू कतली। ए भैया, पूरा प्लेट काजू कतरी के खाई ले, आ सोने का रक्षाबंधन बान्हे अबकी सोने का, नहीं तो समझो कुछ औरो निकाल के बहाई दियो। काव कहत है बहिनिया, सोने का रक्षाबंधन? हाँ, सोने का भैया, मने एक भाई हो हमरे, तो सोने का नहीं बान्हा, सबके खान का 2 रुपये के डोरी लाइके बांध दी। हम जानत रहन, हम जानत रहन कि छोटकी बहिनी ना ऐसे ही कुछ बोलइहैं, चाहे चानी का चाहे सोने का रक्षाबंधन। ई नाते हमहू के तहन नेको चरो ऐसे रखे है बहिनी। मुँह ना बा भैयावा, खा मिठैया, खा काजू कतरिया। हाँ बहिनिया, खात आई। हे छोटकी बहिनिया, तोर बांध के होई गए होए, तो हमहू बांध दी, हमें घरे जाए के बाटे। हाँ, हाँ दीदी, हमार होई गए बाटे, आ बांध दे, आओ। इसे समझो ना रेशम की डोर भैया हो, इसे समझो ना रेशम की डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। कदमों में मंजिल हो, जीवन में महफिल हो, तुमको बधाई हो, बधाई हो, सदा खुश रहो मेरे भाई, सदा खुश रहो मेरे भाई। मन में खुशहाली है, आरती की थाली है, बहना है राखी लेके आई हो, सदा खुश रहो मेरे भाई। बहना है राखी लेके आई, सदा खुश रहो मेरे भाई। कुमकुम और हल्दी मैं लगाऊं, अक्षत बरसा के मैं मनाऊं, दीपक जलाऊंगी, माँ को मनाऊंगी, लंबी उम्र हो देवी माई हो, सदा खुश रहे मेरे भाई। लंबी उम्र हो देवी माई, सदा खुश रहे मेरे भाई। कदमों में मंजिल हो, जीवन में महफिल हो, तुमको बधाई हो, बधाई हो, सदा खुश रहो मेरे भाई, सदा खुश रहो मेरे भाई। केतना बढ़िया गाना गाइस दीदी हो। अरे नंदरानी गनवे ले तो है, और का है इनके, जौन अपने भैया का और हमन का दीहैं नी है। छोटका नंदरानी, हम लइके आवत हई नेक चार तोहरे सबका रक्षाबंधन बनवाई। हाँ भौजी जाओ। ए भैया, हमरे तो काजू कतरी के औकात नाई बाटे, इमरती लइके आई तो लियो खाई लियो। रख दे दीदी, बाद में खाई लियो। लियो नंदरानी, 5000 के साड़ी बाटे, एक ठो डायमंड वाला अंगूठी है, लियो तोहार रक्षाबंधन बनवाई। बड़की नंदरानी, है लियो तोहारी साड़ी एक ठो। अरे भौजी, एकर कुल के का जरूरत रहा? हमें कुछ नहीं देतू तबो चलत, हम पावक नाते थोड़ी ना आइला राखी बांधे। अरे बड़की जीजी, कुल जानित है, अब जनाओ ना हमें जानियो, तुम्हें जलन होइगा ना देख के कि छोटकी बहिनिया का केतना कुल दिहेन, हमें एक ठो खाली साड़ी दियत बाटी। अरे नाई भौजी, हमें कोनो जलन अलन नाई हुअत बाटे, कैसन बात करती हो? ए बहिनी, नाई बोलत हो तो का हमें समझ में नाई आवत बाटे? कुल समझत है। अब तू ही देख लियो, सोने का रक्षाबंधन ता छोटकी बहिन लइके आ रही, तो उन्हें साड़ी और अंगूठी ना दियई तो बेकार है ना। अब तू का लइके आ रही हो? इमरती और 2 रुपया ला राखी का सूत, उहे लइके आए बांध दियो, तबो तुम्हें साड़ी दीत है। तार रक्षाबंधनवा ना महंगा पड़ी नाई, हमरे महंगा पड़ी। ले, ले, पकड़ो, लिया। ए बड़की दीदी, ले ले, ले ले। खर्चा केतना ते किहे होबे? बहुत तो किहे होबे तो 100 रुपया। 500 के साड़ी मिलत बा तो का 400 के नफा मिली? हम ही पागल रहिला, जौन सबके मोहन भागी भागी चली आई थे। हमें रोकत रहिन कि नाई जाए के बाटे, लेकिन हम चली आए न। हमें नाई आवे के रहा, नाई आवे के रहा। अब कान पकड़। जितना घमंड करती हो। अरे पैसा कौड़ी कै दिन के बाटे, मैल हुए हाथे का मैल। पैसा कौड़ी और धन का घमंड नाई चलत है ज्यादा दिन तक। इतना घमंड ना करो बहिन, ना करो। और हमरे गरीबी के इतना मजाक ना उड़ाओ जितना तू उड़ावेलू। हम जानित है, हमरे कुल बोले तोहरे सबके कौनो फर्क नाई पड़त है, ना पड़ी। हम ही चली जाइत है यहाँ से, अब हम ना आइबे। ओहो, इतना गुस्सा इनके, जाती नहीं तब जा, के रोकत बाटे? ना आई, देखित है ना आइबू। कौनो त्योहार पड़ी, चली अइहैं बिन बोलाए। हाँ, बिन बोलाए मेहमान हुआ आए। अरे भौजी, कौन कही आवत ही तो जग तार देत ही, आवत ही तो अपने लोग के बेइज्जती हुआ था। सही कहा थे छोटकी बहिनिया, हमरे ससुराल वाले भी पैसा कौड़ी वाले हैं, तोहरो लोग है, और नात रिश्तेदारी खाली है, बस बड़की दीदी बाटी, जौन गरीब बाटी, आवेली सबके सामने उहे साड़ी कपड़ा लत्ता ऐसे पहिन के, तो हमरे शर्म लागत है। तब मने और का भैया, बेइज्जती तो होबे करत है। हमरो ससुराल से सब जेठ जेठान आवत है और सब आवत है, देखत है तो पूछत है, "ई तोहर बहिन हुए, कैसन पहनावा ओढ़ावा बाटे, छी।" ऐसे बोलेलिन ना तो बहुत बुरा लागत है। जाए दे, नहीं है तो ही अच्छा बाटे। एक हफ्ता बाद। अरे कहाँ गया हो? सुनत है हो? अरे मोरे माई हो। अरे ददाई रे ददाई। अरे मलकिन, मलकिन हो, का भा तुहैं? का भा हो मलकिन? अरे मोरे दादा रे दादा, बहुत दर्द होत है। अरे मोरे मैया हो, लाई चलावा बा हमें जल्दी से हॉस्पिटल में, अब ना बर्दाश्त होई। अरे मलकिन, लाई चली था तुहैं, लाई चली था, लेकिन घर तो केहू बुलावे के पड़ी ना देखभाल करे के लिए। डॉक्टर पहले बोल दिया रहा कि तोहार नॉर्मल डिलीवरी नाहीं होई, ऑपरेशन करे के पड़ी, तो तोहार देखभाल करे के लिए केहू तो बुलावे के पड़ी ना। अरे तब लगाओ ना, छोटकी बहिनी का फोन लगाओ, बा दौरी दौरी अइहैं। लगाओ बहिनी का छोटकी फोनवा। हाँ, हाँ, सही कहा था बाटी मलकिन। अब हमार उ बहिनिया ना दौरी दौरी आई, जैसे सुनी कि तोहर हालत खराब बाटे। रुको, लगाई था। Hello, hello. हाँ भैया, बोलो। अरे छोटकी बहिनिया। हाँ, हाँ भैया, छोटकी बहिनिया ही बोलत है, बोल जल्दी। ए छोटकी बहिनिया, तोरे भौजी का बहुत हालत खराब होई गा है, लागत बा डिलीवरी का टाइम I गा है। और डॉक्टर पहले बोले रहा कि इनका नॉर्मल डिलीवरी नाहीं हुई, इनका ऑपरेशन करावे के पड़ी। और ऑपरेशन के बाद जनबे करत हू कितना हालत खराब होइ जात है, तो इनके देखभाल करे के लिए केहू चाही ना, तही नाते फोन किए बहिनिया। चली आओ जल्दी से, चली आओ जितने जल्दी होइ सके। अरे भैया, कैसन बात करत बाटे? हैं, टाइम होई गा बा तो लई जा हॉस्पिटल, अब हम कैसे चली आइब? हैं, अब हम है नाहीं घरे, हम किटी पार्टी में आए तो पार्टी वाटी छोड़ के हम नहीं आ सकते। अरे भैया, ई का बोलत बाटे? तोरे भौजैया से बढ़ के तोर पार्टी वाटी बाटे का? हैं? इतना हालत खराब बा तोरे भौजैया, तोहर सहारा चाही तो तू कहत बाटी हम पार्टी में है ना आ पाइब। ए भैया, ऐसे बड़े बड़े सोसाइटी में हमार उठना बैठना बाटे, तू का जानो? हैं? तू का जानो? कुछ जनते हनते हइयो नहीं, ऐसे हम उठ के बस चली आइब ना तो हमार इज्जत का रह जाई? हम ना आ सकतन। पैसा जितना चाही बोल तो भेज देई। नाहीं बहिन, हमें नाहीं चाही पैसा वैसा, अपना नाहीं आवत है तो हम पैसा का करवाई? अच्छा जाओ तू आपन पार्टी वाटी मनाओ, डिस्टर्ब कइ दिन ओकरे लिए सॉरी बहिन, मनाओ पार्टी मनाओ। हाँ ठीक है, रख जल्दी। का भा, आवत ही ना, कहे रहन कि ये जैसे सुनिहैं वैसे भागी अइहैं। हाँ, अरे माई हो, ले चलो जल्दी से, अब हॉस्पिटल में दौरी दौरी अइहैं वहीं। मलकिन, अपने लोग का बहम रहा कि बहिनिया आधी रात पछिला रहे, एक गोड़े दौरी चली आई छोटकी, ऐसन बात नाई बाटे। उ नाई आई, मना कइ दिस, कहतिया हम पार्टी में है, हम पार्टी छोड़ के ना आइब। अरे, ई का कहत है? हमन के कितना मानत जानत रही, हैं? त्योहार हुए और कुछ हुए, पहले आवत रही, दियत रही, लियत रही, अच्छे से मान सम्मान हमरे सब करा जात रहा। आज का होई के, काहे मना कइ दिही? देखावा रहा रे मलकिनिया, कुल देखावा रहा उ बहिनिया का। पैसा के आगे ना केहू के ना चीन्हत बाटी उ केहू का। तब अब का होई? हमरे बहिनिया ओहिनिया बम्बई दिल्ली रहत ही, उन्हन ना आ पइहैं। हमार भौजाई भी ना आ पइहैं, हमार महतारी बूढ़ पुरानी आई। अब हमार किया करी, किया हमें संभारी रे दादाई। अरे मोरे माई रे दादा। उहे तो दुलहिन, अब हम का करी, बहुत मजबूर है, कुछ समझ में ना आवत है। बड़की दीदी हमार रही, जौन हमन के दिल से मानत रही, जानत रही, हमने ना पहचान पायन ओका। ओकरे गरीबी का हमरे सब बहुत मजाक उड़ायन, बहुत मजाक उड़ायन। सही कहत बाट्यो जी, जेका एतना मानन जानन तिया हमरे दुख में नाई बाटा आज। हमें नाई भरोसा होत बाटे, यकीन नाई होत कि छोटकी बहिनी ऐसे कह सकती। जेका पलकों पे बिठाई के रखन, उ हमरे ऐन वक्त पे हमें धोखा दे दी, धोखा। अजिया दिल से मानत जानत रहा हमन के, जेका हमरे सब धोखा दे दियन, छोड़ दियन, उन्हें गरीब समझ के। इतना उन्हें बेइज्जत करा के, इतना बेइज्जत करा। मलकिन, हम का कहत हई ना कि एक बार दीदी का फोन लगाई, के जाने दीदी आइ जाए तोहार दुख तकलीफ सुनि के। हैं, लगाई का? बड़की दीदी हमार उ मेर का नाई बा, जौनी मेर हमार छोटकी बहिनिया बाटी। अब हमरे समझ में आइ गए। लगाओ, देखो का कहत ही। और जल्दी ये करो, हमें बहुत पीरा बाटे, नाई बर्दाश्त होत है। हाँ, हाँ, मलकिन, हम लगाइत है। हेलो, हेलो, दीदी बड़की। हाँ भैया, का भैया, आवाजिया तोर काहे ऐसा बदला बदला लागत बा? कौनो टेंशन बा का भैया? अरे हमारे दीदी, ते तो आवाजिया हमार सुनकर समझ गए कि हम टेंशन में हई। हाँ रे दीदी, बहुत बड़ा टेंशन होइ गया बा, तोरे भौजी का बहुत तकलीफ बा। भौजी तकलीफ बा? का बा भैया? कैसन तकलीफ होइ गया भौजी का? हैं? अरे कोनो ऐसन तकलीफ नाई, लागत बा उनके टाइम होइ गया बाटे। हाँ, डॉक्टर पहले बोले रहा कि इनके नॉर्मल डिलीवरी नाई, ऑपरेशन से होई, ऑपरेशन से। ऑपरेशन करे के बाद जनबे करत ही, उठ बैठे नाई पइहें, कुछ कह नाई पइहें, उनके केहू करे वाला देखभाल चाही बहिनिया। हे बहिनिया, केहू नाई बाटे आज हमन के साथे। अरे भैया, कैसन बात करत हो, केहू नाई बाटे? हम हई ना, हम भौजी के संभारब, हम देखभाल करब उनके, तू काहे टेंशन लेत बाटे हो? अब नाई हम कामे आए तो कब कामे आई? मनई सुखे नाई तो दुखे में जरूर पहुँचे के चाही। हम आवत हई भैया, तू टेंशन न लियो। कहाँ हया भैया? यह घर ही है दीदी, जाइत है मलकिन का लइका हॉस्पिटल। कौन हॉस्पिटल भैया, कहाँ? बस्ती महिला हॉस्पिटल में। अच्छा ठीक है बा भैया, तोहरे जीजा के लइका हमहू पहुँचत हई बस्ती हॉस्पिटल में। तू भौजी के लइका पहुँचो और टेंशन ना लिहो। और सुनो, पैसा कौड़ी भी टेंशन ना लिहो, कुछ काम लागी तो बतायो और हम आवत हई भैया। ठीक है बहिनी, आओ। अब नकार दी ना, नकार दी ना, इतना हमरा सब बेइज्जत किए है, इतना उनके मजाक उड़ाए है, उनके गरीबी के तो केहू भी नकार देई। नाई मलकिन, हमरे सब गलत रहेन, हमार बहिनिया बड़की इमियन नाई बा। देख, हमरे सब कितना बेइज्जत करा के उन्हें, यहाँ तक हमार दीदी बोल के चली गई कि अब नाई आई, लेकिन हमरे ऊपर मुसीबत पड़त, दुख पड़त, देख, एक बड़ी दौरी दौरी आवत बाटी दीदी। बड़की दीदी के साथे हमरे से बहुत गलत करा गया, उनके गरीबी का बहुत मजाक उड़ावा गया। केहू कैसे मजाक नाई उड़ावे के चाही। आज हमरे समझ में आवत है। अब हमार नंद रानी आई ना तो उनके गोड़े गिर के नाक रगड़ के माफी मांग लिया बा। हाँ मलकिन, माफी मांगा जाई, जरूर मांगा जाई, लेकिन उससे पहले तुम्हें हॉस्पिटल लेकर चली। चलो मलकिन, चलो जल्दी चलो। हाँ, हाँ, ले चलो, हमें नहीं बर्दाश्त हुआ तो भाई। अरे मोरे माई हाँ। 10 दिन बाद। भौजी, ए भौजी। हाँ नंद रानी। बाबू सूता बा अबहिन तक भौजी? हाँ, इतने अच्छे से ओकर मालिश वालिश कइके नहवाए धवाए दिए है, सुतत बाटे। अच्छा भौजी, हमरे भतीजा बाबू के सुते दियो। आओ, आओ, देखो ये राई के तेल लइके आही गरमाई के, आओ तोहरे लगाई के ना खूब अच्छे से मालिश कइ दी तोहरो। जब तक मालिश वाली बाई नाई मिलत बाटी, तब तक हम ही कइ दी ना। आओ भौजी। अरे नाई नंद रानी, हमार इतने बहुत करत बाटे, मने तोहार इतना हमरे सभे मजाक उड़ावा गए है, तोहरे गरीबे के इतना इंसल्ट, तोहार बेइज्जती करा गए बाटे, तौने पे तू आई के हमार इतना करत बाटियो, हैं? सुबेरे में 5 बजे से उठ के सुअठ मसाला हुए, खा पियब, हमार देखभाल, मेरे लड़के के देखभाल इतना करत हूँ, हमरे लिए बहुत बाटे इतना। अब इतना ना हमें ना अच्छा लागत बाटे मालिश वालिश करावे के। आखिर कह दिहू ना भौजी पराए वाला बात, हैं? मने हम तुहे आपन मानी थे तो तू अब हमें ना आपन माना थी। जौन होई गए तौन होई गए। तोहरे सबके अपने गलती के एहसास होई गए, समझ गए, समझ गए, बस हमरे लिए उतने काफी बाटे। हमार नैहर फिर से आबाद होई गए, हम फिर से आइब जाइब, हमार मान सम्मान मिली, एक गिलास पानी मिली, हमार भाई भौजाई हमें समझिए, बस हमें और कुछ ना चाही। और यहाँ दिए बाटे मालिश वालिश नाई होई ना, तो ई दर्द पीरा हड्डी हड्डी में चला जाई, तो बाद में तकलीफ होई भौजी। ई नाते कहत हई, लाओ हम मालिश कई दे, जब मालिश वाली आई तब ना करायु। नहीं मनबू। का हुआ तबा दीदी? ये देखो ना बड़की दीदी का, समझाओ ई, देखो हमें तेल वेल लेके आही काथी मालिश करे का है। अरे दीदी, अब यह कुल रही गए, ते मालिश करबे? का भे भैया, कमिला जाई हमार हथवा कि कट जाई, भौजी के अपने मालिश कर दिया ताओ। अरे नाहीं दीदी, बस होई गए, ते आई गए, हमार इतना संभारत है, हमरे लिए बहुत बाटे, नाहीं तो हम उम्मीदे छोड़ दिए रहन कि हमार दीदी आई, लेकिन एक तो फोन पे एक गोड़े चढ़ी आए दौरी दौरी, लेकिन जेका मानत जानत रहन, जेका पल के बिठाए रहन, जेकरे ऊपर इतना भरोसा किए रहन, वो हमें उनका धोखा दे दीस। तो तू इतना करत ही ना, बहुत करत ही, ई मालिश वालिश ना कराओ। तुहू ना भैया, ए भौजी वाला बोली बोलत बाटे हो। अरे भौजी मार महतारी समान है, सेवा करे के कभो कभो मौका मिलत है, तो करे दे, हमें रोको छेको ना। आ भौजी ला, गोड़े हर कर पहले गोड़े में लगाई दी, तारू उरू में बढ़िया से रगड़ दे, जानो सर्दी उर्दी ना हो, फिर हमरे भतीजे के भी ना होई, नहीं तुहे पकड़ी ना तो उहू पकड़ ले आई। इतनी अच्छी बा हमार बड़की दीदी, और हमरे सब कितना गलत करत रहन अपने दीदी के साथे। हाँ, पूरा घर सिर पे उठाए बाटी, हमरे मलकिन के, हमरे बच्चा के, सबके कितना देखभाल कितने अच्छे से करत ही। भैया, भौजी, हम छोटकी बहिनिया, ते और यहाँ पे? काहे भैया, हम ना आ सकते का, जौन चौंकत है? नाई बहिनिया, नाई आ सकते। जब ते हमरे दुखे में नाई ते हमार साथ दिए, नाई हमरे दुखे में ते आए, तब का करे आए बाटिउ? हैं, हमार मजा लेवे आई कि देखी भैया भौजैया ठीक ठाक हैं कि नाई हैं? ई कुल कौन मेर बोलत है रे भैया? कबो तो ऐसे नाई बोलत रहे। लागत बाटे ई बड़की दीदी चढ़ाए दीस तोका। अब दिमाग खराब होइगा बाटे। दिमाग तो पहिले हमार खराब रहा रे बहिनिया छोटकी, दिमाग हमार पहिले खराब रहा, जौन अपने बड़की बहिन का समझेन नाई और मान सम्मान नाई दिहन। हाँ, तोहरे अमीरी का चक्कर में ना तोहार इतना हम भाव दिहन, तोहार इतना इज्जत किहन, लेकिन हमरे तू मुसीबत में कामे नाई आई, तो कौन फायदा हमरे सुख में आई काए? अरे भैया, हम नाई आ पाए रहे, लेकिन हम तो इतना बोले रहे ना, पैसा कौड़ी काम लागी तो बताए, तो काहे नहीं बताए? हाँ, जितना लागत हम उतना भेजतन ना। छोटका नंदरानी, कुल जगहिये पैसा ले नाई रहत है, पैसवे नाई कामे आवत है, ठीक है? हाँ, तुहे तो वह दिन पार्टी मनावक रहा, हमसे बढ़ के तहार पार्टी होई गया रहा। इतना दुख तकलीफ में रहे ना, बोलाए जात रहा कुछ सोच समझ के, लेकिन नहकार दिहु, तो कैसन तहार पैसा कौड़ी, तहार पैसा कौड़ी, तहार अमीरी, तुहे मुबारक हुए, हमरे कामे ना आई। जे हमरे दुखे दुखवासे में रही, ऊ हमार हो, ना कि तू। जेका आपन समझत रहन, ते आपन असली रूप देखाए दिहिस। निकल जा, निकल जा बहिनिया, आज के बाद ना ते आपन शकल हमें देखाए ना, तोर हमार रिश्ता खत्म। ठीक हो कहते भैया, रिश्ता खत्म ना कर भैया, हमसे गलती होई गए। हाँ भैया, ई का कहत बाटे? अरे खून का रिश्ता हुआ, खून का, हैं? एक्के कोखी जन्मा गए बाटे तो तू रिश्ता कैसे खत्म करबो भैया? रिश्ता नाई चाहिए दीदी, जौन दुख में कामे ना आवे, सुख में आए के फाट पड़े और दुख में देखाई ना पड़े। काहे का बहिन, काहे का रिश्ता, ऐसन रिश्ता हमें नाई रखे का बाटे। नहीं, नहीं भैया, ई तू गलत बोलत बाटे। अरे गलती सबसे हुअत है, तो ऐसन थोड़ी ना कि सभे रिश्तवे खत्म कर दिए। अब तोहरे लोग भी गलती किए रहे तो हम माफ किए ना, वैसे वैसे ओहू के माफ कर दियो और रिश्ता उश्ता खत्म ना करो भैया। देखे रे छोटकी बहिनिया, तोरे और दीदी में यह फर्क बाटे, यह फर्क है। हमरे साथे और हमरे मेहरारू के साथे तहूँ बहुत हमरे दीदी के गरीबी के मजाक उड़ाए है, मिलके बहुत मजाक उड़ावा गए बाटे। अरे हम उड़ौते, हमार मेहररुआ उड़ावत, तो तू कैसे समझौतू कि ऐसे ना बोल, वैसे ना बोल? खुद का बहिन रहू ना, एक खून हुए ना, लेकिन तू नाई, तू मजाक बहुत उड़ावत रहू। अमीरी का तुम्हें बहुत घमंड है ना। जब हम तुमसे रिश्ता खत्म करत है, तो ऊ देखो कैसन बोलत है कि ना, ना खत्म करो रिश्ता, आखिर बहिन हुए आपन। सही कहत हो भैया भौजी, हमरे बहुत घमंड होई गए रहा पैसा के, अमीरी के, लेकिन ऐसा नहीं करे के चाहिए हमें, हम शर्मिंदा आई, हमें माफ कर दे भैया, हमें माफ कर दे। पहले तोरे लोग के देखे के रहा, लेकिन हम पार्टी के चक्कर में तोरे लोग के नहीं ध्यान दियन। ए बड़की दीदी, हम तोर बहुत मजाक उड़ाही तोरे गरीबी के, हमें माफ कर दे रे दीदी, हमें माफ कर दे। ए भैया भौजी, माफ कर दे छोटकी बहिनिया का, छोट बहिन हुआ, माफ कर दियो। मुँह माफ कर दी थे, तोहरो लोग माफ कर दियो। ठीक है बड़की दीदी, तू कहा थू तो माफ कर दी था। ठीक है छोटकी बहिनिया, माफ किहन। पैसा कौड़ी का घमंड आज के बाद कभो किहू ना। पैसा का घमंड ना केहू के चलत नाई है, और केहू का गरीबी का मजाक भी ना अब आज के बाद उड़ायू। हमें भी समझ में आई गा है और तुहू समझ जाओ। ठीक है भैया, आज के बाद कभो ऐसे नहीं करबे। हाँ, हाँ बहिन, अब ऐसन कभो ना किहू। अब मिलके दोनों बहिन ना भौजी का सौरी लीपा जाई, इनके देखभाल करा जा, भतीजे के काजल लगावा जाई, और ठुमका लगावा जाई, नाच गाना गावा जाई, सोहर गावा जाई। हाँ, हाँ दीदी, काहे नहीं, जरूर। त्योहार ऐसे खुशी खुशी मनावा जाई, नैहरे में आई के मिल के। और मजा सबके साथ में बाटे, वो अकेले में थोड़ी ना है। सही कहा थे दीदी, कुल करा जाई अच्छे से हिल मिल के। तो चला बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट करके बतायो। और रक्षाबंधन के आप सबके बहुत बहुत बधाई हो। आप सबके भैया जहाँ कहीं भी हुए, सही सलामत हुए, खुशहाल हुए और आपसे मिलत रहे, रक्षाबंधन बांधत रहे, आप सबके नेक चार खूब अच्छे से मिलत रहे।